1 मिनट। भैया, भैया। राम, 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 राम। जय राम, जय राम भैया। नव वर्ष आप लोगों के लिए मंगलमय हो। आपको भी मंगलमय हो भैया। और जी बतावें, बैठें जी। हाँ, बैठिए। बैठेंगे, जरूर बैठेंगे। हाँ जी, बैठें। बताइए। देखिए, हाँ जी। हम लखनऊ से विकास कंपनी की ओर से आए हैं। अच्छा, अच्छा जी। मैं एजेंट हूँ। अच्छा, उस कंपनी के? हाँ, विकास कंपनी के। अच्छा। तो आप लोगों को अपने कंपनी के विषय में, हमारी कंपनी आप लोगों को क्या लाभ दे रही है, वही बताने आया हूँ। बताओ जी। तो हमारी सबसे पहले आप विश्वास करिए कि हमारी कंपनी एल्केमिस्ट जैसे या और कंपनियों जैसे नहीं है कि भागने वाली है। हमारी कंपनी का पूरा बायोडाटा इसमें सब लिखा हुआ है। हाँ? हमारी कंपनी 1 लाख जमा करोगे तो 3 साल में 1 लाख देगी। 3 साल जमा का कहें जी? हमारी कंपनी आप 1 लाख जमा करोगे, हाँ, तो 3 साल में 1 लाख देगी। 3 साल में 1 लाख देगी। पल्ले नहीं पड़ा भैया। 3 साल में मतलब कि 1 लाख हम जमा करब तो 3 साल में फिर 1 लाख मिली, मतलब है का नहीं करी? यही तो समझने की बात है, गांव में पढ़े लिखे लोग कम होते हैं, अरे उनको तो ज्यादा समझाना पड़ता है। अरे तो भैया, आप समझावा नहीं, आप हमरे तो पल्ले नहीं पड़ा आपसे। जब हम लोग 1 लाख देबे आपके, 3 साल में हमका 1 लाख देंगी, हाँ। तो फायदा हमका लोग के कहाँ भवा? बताओ भाई। समझ में नहीं आया। आपको एकदम सरल भाषा में समझाता हूँ। 1 लाख यदि जमा करोगे तो हमारी कंपनी आपको 3 साल में 1 लाख और देगी, 2 लाख बन जाएगा। ये मतलब हुआ भाई, 2 लाख यानी कि 1 साल जो अपना जमा किया है वो तो मिलेगा ही, 1 लाख कंपनी की तरफ से अलग से मिलेगा। तो ऐसे बोलना चाहिए ना भैया, हम लोग नहीं समझ पाते। नहीं समझ पाए हो, और हमने बताया कि 1 लाख मिलेगा, लेकिन आप लोग वही सोचे कि वही 1 लाख हमारा जो जमा करेंगे वही मिलेगा। हाँ, वही। समझने की बात थी। लेकिन जी विश्वास नहीं हो, जितनी कंपनी आए सब देखत ही आए, भाग गए। भाग जाता। लेकिन और कंपनियों के पास बायोडाटा कंपनी वाले नहीं देते थे, इसीलिए इसने अपने कंपनी के पूरा हर चीज लिख के दिया है। अच्छा। कि मेरा यहाँ जो है कहाँ कहाँ ब्रांच है, लखनऊ में है, दिल्ली में है, बम्बई में है, हर जगह ब्रांच का देखो सगर नंबर लिखा हुआ है। नहीं जी, हर जगह। ब्रांच नहीं जरूरी। और कंपनी का भी पूरा कंपनी बताइए आप। देखो, कंपनी भी पूरा अपना बायोडाटा लिख के दिया है, फला कंपनी, इसका मालिक कौन है, एजेंट कितने काम कर रहे हैं। अरे, इसमें लगभग पचासों हजार हमारे जैसे एजेंट फील्ड में काम कर रहे हैं। इसका हेडक्वार्टर लखनऊ है। हेडक्वार्टर लखनऊ है। अच्छा। तो भाई। हाँ भाई। फिर तालाब खोदा जाई मछली के, नहीं बनावा भाई। जाई, मछली जियावा जाई। मछली के तालाब नहीं, ऐसा है, कराई लिए एक ठी। साहेब आप करा, मछली नहीं, हम सोचत है दो ठी भैंस खरीद लेई। चोर खोर लइ जात हैं यार। चला, चला। भाई, मछली चोर खोर लइ जात हैं यार। मछली में तालाब में भाई साहब केउ दवा डाल दी तो सारी मछली मर जाई। जाल बंधवाए देवा जाई की। हाँ, अब भैंस यह दो ठी पाल लेबे जौन है, साल 6 महीना खियाओ कम से कम जौन है। रुको, पहले हमारी बात सुनो, पहले जमा करो पैसा। अभी तो पैसा ही आप लोग जौन है जमा नहीं करे, पहले ना आप लोग तर्क वितर्क वहीं करा चालू कर दिया। अरे जी, वो भाई भाई के बात या कि भाई इतना बाद में हमार बात ना माने तो, बाद में हमार बात ना मानी तो। अरे जब बड़े हैं कह रहे हैं तो तुमको मानना चाहिए कि उनको मानना चाहिए? अरे दुनिया कहाँ देखे यहाँ ये? नहीं भाई, हमसे ज्यादा देखे हैं, हमसे छोट है ना, दुनिया देखे हैं। अरे अब नया नया देखते नहीं, कारोबार चलता है, समझ नहीं आवत तोरे। अरे वो सब पर दिमाग लगाए अरे कहाँ दिमाग लगा, मछली में इतना फायदा है। सोचत ही बड़का भैया कि जौन हम जानी तू बड़का का जानी, अरे लेकिन नहीं जानते इनको अनुभव करके बैठा। पुराना जमाना चला गवा अब। तो जौन हम कहा थे वो होई, भैंस ले। अरे बांधे रहबे, चोर खोर लइ जात हैं, इतनी जखत आ उनके दुआरे खोर लइ गए परसों। 85,000 के लइ आएन भैंस। अरे तो इतना पैसा लगे ही, न ध्यान देही तो खोल नहीं देही, लापरवाह रही। भैंस नहीं। हम जौन कहब उ होई। जौन कह दे होई भाई। हमार बात माना, जौन मनबे के नहीं। कैसे ना, तू छोट हो कि नहीं मनबे? मारब तो का? एक मिनट, एक मिनट, रोका। हाँ, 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 रोका। ना, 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 छोट हो के, तू छोट हो के हमसे, अरे, छोट हो के हमसे लड़ाई ना हो जाए। हम मार देबे। लड़ाई ना हो जाए। ये साला हमार कोनो बात मानता नहीं भैया। जानता नहीं यार। प्रधान जी। काहे बरे बात छोट है, छोट बन के रहा है। काहे लड़ाई होती है भाई? हम ऐसा है, आए रहे एजेंट साहेब। हाँ। तो वह बीमा के बतावत रहे। हाँ। तो हम कहे जौन है पैसा मिल जाए तो हम लेब भैंस दू ठी। हाँ। अब ये कहता है हम तालाब खुदाउब मछली। भैंस। ऐसा है भैया आए हैं बेचारू लखनऊ से चल के, एजेंट हैं। हाँ, हाँ। तो वह विकास कंपनी आटे, तो इतनी देर समझाएं तो सोचत है न हो 1 लाख जमा कर दी, 3 साल बाद मिली 2 लाख। हाँ। हम सोचत है दू ठी भैंस ले ले। हाँ, हाँ। तो एक दिमाग मत मारी है, कहत बाटे तालाब खुदाउब, मछली पालब भैया। ओमा फायदा है, रात में केउ दवाई डाल दी, जहर के मर जाई, पैसा हमार भूल जाई। एजेंट साहब को पैसा वैसा आप लोग दिहा, मिला आप लोग की लड़ाई पहले होती है? अरे भैया भाई, पैसा तो नहीं जमा कर दे। पैसा भी नहीं लेन देन भवा? नहीं, ये सोचत रहे कि अब जौन है जमा कर दे तो मिले भाई। अरे तो भाई, ऐसा काम काहे बरे करता है? बाद में बदल जाती है यार। कुछ नहीं, हम कहते ये हमार बात मानते नहीं ना भैया। हम कहते हैं कि इनसे अपन बीमा करावा। हाँ। और जब पैसा पाया, हाँ, तो 1 लाख रुपया तू ले लिहा, हाँ, और 1 लाख रुपया ये ले नहीं, हाँ, चाहे अपन मछली पाला, तू अपन चाहे भैंस पाला। अरे भाई, वह बात ये तो अब वो हमसे उनसे बात होती है, अब ये कहा था हम पैसा मिले तो हम देखा, तालाब खुदाउब, मछली पाला। और बताई दे यही बीच में। हाँ साहब। आप लोग समझा, जैसे आप लोग लड़ गया, एक जने के शादी भई, समझता? हाँ। अब शादी भई, तो शादी के बाद जब बहू के पेट में बच्चा आया, तो उनके पति कहत है, "बेटवा पैदा होई, तेका हम वकील बनाउब।" अब मलकिनिया कहत है कि "नहीं, हम एका डॉक्टर बनाउब।" अरे यार, आप लोग उहै हाल कइ देहे या, पता लाग लड़का न पैदा भा, बिटिया होई कि बेटवा होई, मरा होई कि जिंदा होई, उहै बात तुहूँ लोग करता है। जमा न करे पैसा, पहले न मान लड़त हा, चोर खोल लइ जाही, हिदी होइ जाई, हुदू। अरे जमा कइ दे, आई पैसा, इत्मीनान से बैठ के समझे बूझे का करे। अरे भैया, एजेंट साहब, आप सही कहत हा, लेकिन 10-20 हजार हो ठीक है, 1 लाख का बात यह है, वह सोचत रहे कि जौन जब बतावा, ये अपने मन का हर जगह करत थी। छोट है, हाँ। छोट बन के जिया, सब काम जौन है, सीनियर है, छोट बड़ा का अदब करा करा। दुनिया कहाँ देखे हैं, घरे में रहत है, हमका बुढ़ाई बताओ जा कि चार रोज से निकले लागे तो बताएं कि दुनिया नहीं देखे भैया। दुनिया देखे का, का होता है दुनिया में, जानते नहीं कुछ। अरे दुनिया में बस गोरुए के पीछे परेशान आए हैं। खोल ऐसा रास्ता इनका एजेंट साहब बतावा कि लड़ाई न होए, हाँ। नहीं आपके अड्डे लड़ाई होए तो आपके कंपनी का नाम बहुत गड़बड़ होई ना। ऐसा है, हम जैसा कहेंगे, बेनिफिट की बात। हाँ भैया। अगली बार आएंगे, पहले जमा कर दो पैसा। अगली बार आएंगे, किसमें कितना फायदा है, और आप लोगों को पूरी स्कीम फायदे वाली बता के जाएंगे। जैसे कंपनी हमारी 3 साल में दुगुना दे रही है, वैसा काम बताएंगे कि साल भर में आप लोगों का दुगुना ना, ठीक है भैया, आप अगली बार आए तो इनके भरोसे नहीं, हम अपन जिम्मेदार रही, हम जमा करब। हमहू अपन बजट बनाई ले, हाँ। फिर अगले बार यही बताइए। जा जौन मन होई तोर करे अपने मन हाँ, करे अपने मन। हाँ। ठीक। साथियों, यदि ये वीडियो आपको पसंद आई हो तो आप लोग प्रेम पार्टी प्रेमी जी के चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें। धन्यवाद। धन्यवाद।